अरे खात रही घास भूसा, अरे खात रही घास भूसा, खा ले लकड़ी, हे डॉक्टराइन, बीमार भई बोकरी, हे डॉक्टराइन, बीमार भई बोकरी। बतावा, 600 रुपया के दवाई डाले अही घास जरई बरे। के कहा घास जरई के, इ त सरवा उपरई ताकत बा। ओ सरऊ, कहत हन भइया, 600 रुपया के दवाई लइ जा, तोहार घास कुल जर जाए। के कहा घास जरई के, हियाँ छिनार हरियाली बनी घासे के। का यार भइया? का भो? पानी बरसा बाटे क्या? द राजू, के कहत पानी बरसा? ये तो हम बाल्टी कै सींचे है। हमार कहइ क मतलब यार भाई साहेब, हम गवा रहे सुजानगंज गई थी, देखत है हुआँ एक बूनी पड़ा नाई बा, लेकिन इधर पानी पेनात बाटे, बरसा है। अरे यार भइया, मनई देखत आजकल कैसे कलुआ, का कहते हो? साले। कलयुग। कलयुग होइ गया है। हाँ। तो वैसे भगवानो होइ गया है। आज तोहरे हियाँ बरसही, काल हमरे हियाँ बरसबे न करही। सही कहत है यार, लेकिन अगर भगवान आज रात में बरसते न, हमहू कल मनई कइके आपन धान लगवाए ली। ना भइया, तू धान जिन लगाया। काहे बिदा भाई? अगर धान लगवाए देबा न, खेतवा में कुल ऐसे बियड़िए झुराई जाए भइया, बहुत पछताबा। देखा त हम लगवाए के झुरवावत ही, तू बिल्कुल जिन लगा धान। खेते में सार बियड़ झुराई जाए चले, खेते में जिन लगा धान। सही कहत है यार भइया, मान ल अगर आज हम लगाउ देहे, अब भगवान पानी बरसी न, केतना इंजने कई भरब, ऐसी अच्छा झुराई जाए चले। हाँ यार भाई केरा, जा अपन जिन लगा सिंगारी के। अरे छोटू, अरे हियाँ आवा यार, कहाँ गवा रहे? अरे घूमे टहरे। तू यार घूमे टहरे चला जात है, अगर भगवान कौनो दिन जम के बरस देई ना, इतना छोट के त बहि जाबे। भाग भोसड़ी वाले। ये सरवा, इतना छोट बा, ऐसी मजाक करी त गरियाए देत है। अब छोट बा, मारू नाई पाए, ना बजाए दे दू चार हाथ। अरे सावना में खाई लेनी लहसुन पियाज, मारे धोए धोए, हो मारे धोए धोए। आज सावन लग गवा, जौन हमार दू चार अंडा बेचात रहन, हमरे ख्याल से उहउ न बेचाए। का करब, देख ली, अगर आज बोहनी होए त ठीक है, नाहीं त कल से अंडा दइ देब घरे, इहे चुर्री सुर्री इहे बेचब। अब भाई सावन उतर जाए त अंडा लियाउब, नाहीं त बेचाबे न करे त मतलब का रहे। ए भइया, ए, 5 रुपये कुरकुरे देते। का भइया, तोहका सामान ना मिले यार? का यार भइया, कैसे भी हमका सामानो ना देबे? अबे तोहार पुराना हिसाब बाटे यहाँ 25 रुपया, पहले पुराना वाला हिसाब दा तब देबै। का यार भइया, 25 रुपया है ने, 25,000 तो ना है, कल आप दइ देबे। हाँ भइया, जब कल देबा ना तो कल सामान लइ लेहे। तोहरा हुसैन के यार बुजरी के, हाँ, एका नाई समझता, हम छोट के दुकान रखे है, 20 रुपये के सामान लगाए तो 25 रुपये उधार कइ देबा, कैसे दुकान चले? आउबा जैसे धर्मशाला खोल लेहे बाटे। देख सारे, तोरो चढ़बे चढ़ गई बाटे। रुक, तोर दुकान अजुए हटवावत है। भाग सारे, नहीं तो दुकान नहीं कहबा भाई, मान न पोर हटवाई देबे। 4 रुपये के सामान लेबा तो उहो 2 रुपये उधार करबा, आई है दुकान हटवाबई। भाग जा ना तो ये तौने कहीं मारो ना तो गणिये करिए हो जाए। सारे के एक एक से जने पहुँच जइहीं। एक तो दिमाग वैसे नहीं खराब बाटे, अंडा नाई बेचात बे, सावन लगा बे।